अपने बहिरपन से बाज ना आई हैं। डेली हमहिन गोबर निकारी बहाई, गोबर फेंकवैया ना आए केहू। दिन मूड़े पे चढ़ गवा बा। अरे भैया, काहे परेशान होता? लाओ फेंक दी। अरे, ये हरिया है, ये हरिया। अच्छा, ये हरिया है। ये फेंकई है। अरे लावा भर दिया, फेंक के मार कुकुरे का आँख बा। अरे तुहका बहुत देखाबो करे जौन तू फेंकऊ बा। तुम्हें दिन में देखात, हमका दिन रात दोनों में देखात है। ये नाई केहू, ये फेंकई है। खूब काम पड़ा बा। कहाँ लइ जात है बे? लावा फेंक यही। जा, लइ जा, जल्दी लइ जा। और खेतन में फेंक के आया। हाँ, ठीक बा, ठीक बा। केतना ऊँच मेड़ बा भैया, ना चढ़ मिलत बा। केतना ऊँच मेड़ बा। तुमका तो यही ना देखात भाई, तू दीवाल पे चढ़ जात है। अरे दवाला, दवाला ही भैया। अरे यही की जा हुआ, यही मर जात है। लइ जा अपने खेते में फेंक के आया। अरे ठीक बा भैया। जा, यही की जा। हाँ, हाँ, ठीक बा। हमका एकदम पगलई समझे ही, एकदम पगलई समझे ही। अब्बई देखा हमहू तो, अब्बई सीधा खेतवा में पटक के आऊ। ये भैया कवन खरा खरा रूम दे है का? लेकिन हमहू तो अब पेलत पालत पहुँचत सीधा खेतन में अपनी। ये तो चलत है, लेकिन सार भाई खेतवे ना आया हुआ। चला अब पेलत पालत पहुँचत सीधा अब खेतवे में गिराऊ, पागल समझे है हमका। अरे सॉरी बहन जी, सॉरी बहन जी, गलती हो गई, गलती हो गई। भैया खेतवा में। चला बप्पा पहुँचे तब इतना देर से चलत रहेन। लावा फेंक दी। फेंक आया भैया? हाँ, हाँ भैया, फेंक आया। अरे ये हरिया खड़ा है, ये हरिया। अरे ये हरिया देखा, हाँ। लाओ भैया, चाय वाय कुछ पियाओ। हाँ, हाँ, रुका रहा, चाय पियाई थे, रुका रहा। हाँ भैया, चाय वाय पियाओ। फेंक आइस, लाओ, ये तो बहुत जल्दी फेंक। कहत रहे कुकुरे का आँख बा, कुकुरे के इनका रतियों में देखात है। चला बैठा अब्बे, रुका रहा, बैठा। अरे भैया, कुछ रुका रहा, कुर्सी ले आई, रुका, कुर्सी ले आई। हाँ, हाँ, कुर्सी ले आओ। ले बैठा कुर्सी, बैठा, या बा कुर्सी। हाँ भैया, बैठा, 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 बैठा। अरे भैया। अरे उठबा तू, का यहाँ नाई देखात बा, उठा। कहाँ बा भैया? कुर्सी नाई नजर आवत बा इनका। कहाँ बा? अबकी पहले निहुरा। हाँ भैया। निहुरा। हाँ, हाँ। निहुरा, निहुरा, कुर्सी बा अब्बे। कहाँ बा? अरे दादा हो।